जल्दी जल्दी आओ। भैया, भैया। हाँ। इतनी जल्दी जल्दी कहाँ जात है? डॉक्टर के पास। डॉक्टर के पास का करे? अरे, तुमका भूले के बीमारी है ना? हमका भूले के बीमारी? और का? ई बीमारी तुमका लागत है हमें। अरे भैया मोहित, तुम्हारे हम कौन मोहित? हैं? तुम मोहित। अच्छा, हमार नाम मोहित है। अब यार देखो, भुला गयो ना। चलो, चली यार, दवा लाई, तुम ऐसे भुलावा करी हो। आएगा भैया। लागत तो है यार, हाँ यही है। आओ बैठो मोहित भाई। ए, बैठो ना, बैठो ना। काहे ना बैठी यार? अरे पता नहीं केके घर होई। अरे डॉक्टर के घर है, बैठो यार मोहित भाई। तो डॉक्टर के यहाँ का करे आए हो? पिक्चर देखे आए हन। हाँ, हाँ, तो कौन मुविया चले? बैठो, आओ दिखाई। हम ना बैठब नहीं। अरे तो बैठा यार तुम हो। तो कब चली? अब्बे चले, इंतजार कर लियो थोड़ा, आवे दियो, चलाई हैं अब्बे। डा मा, बड़ा मात्रा। का पढ़ रहा है बे? झा, झा, अरे, अरे भैया, इतनी मेहनत ना करो, इतनी मेहनत ना करो, हम पढ़ रहे हैं ना, हम पढ़ रहे हैं ना। डॉक्टर झोला छाप, हाँ, हाँ। इलाज की गारंटी, मरीज की नाही, एमबीबीएस। ई का भैया, ई एमबीबीएस का होत है? एमबीबीएस? हाँ? एमबीबीएस कुछ होते होई, हमसे का, तुम इलाज कराओ यार। अच्छा, इलाज कराओ। और का? तो डॉक्टर तो ना है। अरे यार, क्यों हुई है, हमेशा रहते हैं। अरे, फोन आ गया, रुको बतिया लेई। हेलो, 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 अरे यार, ये नेटवर्क नहीं रहत है। हेलो, हाँ भैया, उ खदिया न भैया, खेतवा में बोआ देतू हमरे। हाँ यार, बड़ी मेहरबानी हो जैते। और सुनो। अरे भैया, बहुत मेहरबानी यार, तुम इतना हमारे खेते में काम करा दो। नहीं, सारा काम नहीं है यार। कंपाउंडरो के नाय देखात है, मरीज खड़ा है, हैं? सारा काम हमहिन करी, पता नहीं कहाँ चले जात हैं सारे। जाके खेत अरे वो भैंस कत्ते के बिक रही है? हम ले लेबे। कत्ता बताओ ने? 75। अरे 75 ना देबे यार, 25 बताओ, 25 हम दे देबे। मरीज कब से खड़ा है? 25 बोलो तो हम दे दे। बस रोना नहीं, रोना नहीं, रोना नहीं। मजा आएगा, मजा आएगा, मजा आएगा। अबे साले, तुका सुई लगा को कहिस रहा हमका। अरे तो डॉक्टर हम तो सुई ना लगाई भाई। अबे साले, तू डॉक्टर ना, तू मोहित है। मोहित? हाँ। मोहित। अरे बैठ, बैठ भैया, बैठ, बैठ, बैठ। अरे राम हो, मार डारी दादा रे। हाँ तो भैया, केका का परेशानी है? ए भैया, लाग गा का? डॉक्टर साहब, परेशानी हमका नहीं है, परेशानी इनका है। लेकिन देखे में तो लागत यार, तुमहिन ज्यादा परेशान हो। अरे डॉक्टर साहब, वो हाल न पूछो, का दिक्कत है हमका, हमार बाद में देखो, पहले इनका देखो, ई बीमार है। हाँ तो का बीमारी है? आओ इधर, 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 इधर। जा बुलावत हैं। इधर खड़े हो, इधर आओ। हाँ तो भैया, बिल्कुल डेरायो ना, समुच्ची जितनी परेशानी सब बता दियो आराम से। ऊ डॉक्टर साहब, हम कह रहे हैं, हमरे भूले की बीमारी। भूले की बीमारी है? अच्छा, तो कितने दिन से है? का? भूले की बीमारी। भूले की बीमारी? हाँ। हमरे कहाँ भूले की बीमारी है? अब अच्छा, तुमहिन बताओ कि तुमका भूले की बीमारी है। इतनी छोट छोट बात के है तुम टेंशन लिए थो। हमें अलग से दवाई ले हो ना, एमबीबीएस डॉक्टर एक तो, अब जो यहाँ बेहोश वाली बात रही ना, वो भी याद आ जाएगी। तो सर, हैं? वैसे वो तो भैंस बंधी है, ओका चारा नहीं डाल सकत है। ऐ सफेद सफेद कपड़ा कहाँ से पहन ले है? हैं? हैं? यक्को काम ढंग से ना हुआ है। अबे ओए! हैं? ओए! अब तो का करे हैं बैठे हैं? तो ऐसे करा कोयर काटे का? हैं? अबे साले भुलक्कड़ मोहितवा साले तेरी। हे भगवान, हम तुमसे का कहा रहा जब दुकान खोला रहा? अरे ऐसन ऐसन कस्टमर भेजो, जैसे हमार एकदम दुकान पूरा पैसा से लदो लद हो जाए। लेकिन नहीं, तुम ऐसे ऐसे कस्टमर भेजत कि हमहिन के लाद फान के ले जाए वाला बना दिए थे हमारे। तुम ऐसा भेजो जिसे मोटार पाए तुम। जैसे हम पैसा नोच के निकाल ली साले के चमड़ी, लेकिन साले हमरे चमड़ी नोच देते हैं यार। अरे दादा रे दादा। अरे डॉक्टर बाबू। कहूँ ना सार फिकर रहा था यार, सुबह सुबह खराब कर दिए थे। तुम पहले हमार सुन लो, ऐसन पार्टी भेजो जेकर हम चमड़ी से पैसा निकाल ली एकदम। डॉक्टर बाबू। जीभ गरुआ लगे। मूड खराब करे, पहले इके गले में हम टोटी फिट कर दी साले। पता नहीं डॉक्टरवा सार कहाँ चला गवा, लागत परान निकल जाई हमार। अरे दादा रे दादा, अरे डॉक्टरवा। का रे बुढ़वा, साले चिघरत तो ऐसे जैसे 16 साल के लौंडा। मन तो कर रहा है टोटी फिट कर दी सारे तोरे अंदर। जिंदगी भर होत रही गला तर तुम्हार। अरे डॉक्टर बाबू, गला बाद में तरकियो, पहले हमका दवाई दियो। डराओ ना, टेंशन ना लो, एमबीबीएस डॉक्टर के पास आए हो, तनिक भर टेंशन ना लो। डॉक्टर साहब, जल्दी है, थोड़ा जल्दी करो। तुमसे हम कहा का, जल्दी काम होत शैतान के, और शैतान तो हमारे हैं। एमबीबीएस डॉक्टर हन हम। अरे वो सब बताओ छोड़ो ना, पहले जौन जल्दी वो काम करो। कह रहे ना, आराम से सारा काम होगा। नमवा बताओ पहले। अरे डॉक्टर साहब, हीरा लाल। मादरचोद। का कहो? गाली दियो? ना दादा, गाली दिया कहाँ हम तुमका? अरे मादरचोद की गाली नहीं दियो? ओ दादा, तुम अत्ती उमर के हो गए, गाली बक रहे हो, हैं? तुमरे लौंडे के उमर है, कुछ तो लिहाज कर लो। अरे इमरजेंसी दवाई दियो डॉक्टर बाबू। हाँ तो इमरजेंसी वाली बात तुमसे हम पहले बता दिन दादा कि जल्दबाजी काम शैतान के हो, जल्दबाजी बिल्कुल ना करो। अरे आराम आराम से। हाँ। छोड़ो सब कुछ, पहले दवाई दियो। लो छोड़ दी। अरे अरे जल्दी दे, नहीं हो जाई। रुक जाओ, बताओ तो दिक्कतिया तो बताओ, का दिक्कत है? अरे जैसे बरसात होत है। बरसात होत? अरे हियाँ बरसात होत है। हुआँ बरसात हो रही? करक पकड़ रहा है का? करक नहीं पकड़ रहा है। हाँ। झाड़ा बार बार जाई थे। ओ, तो ऐसे ही बताना चाहिए ना दादा कि झाड़ा जा रहे। एक ही खुराक खाइयो, बिल्कुल आराम, तुरंत बंद हो जाई। अरे जल्दी दियो डॉक्टर साहब, नहीं हो जाई। तुमसे बता दिन दादा कि जल्दबाजी काम शैतान के होत। आराम आराम से बताओ, आराम आराम से दवा लो, तुरंत आराम। अरे डॉक्टर साहब, दवाई दियो, जैसे बरसात होत है। का दादा, तुमहू मजाक कर रहे हो? एकदम साफ साफ मौसम है, दोपहरिया चमक रही है, तुम बता रहे बरसात हो रही है। अरे डॉक्टर बाबू, तुमसे हम का बताई, हमरे बार बार झाड़े लागत है। अरे दादा, तो तुमका साफ साफ बतावे के चाहिए ना, तुमहू पेट पकड़े हो, बताओ कि हमरे झाड़े लागत है। डॉक्टर बाबू, मन तो यह करत कि हर लट्ठे तुम्हरे कनवा फोन दे। बताई बार बार कि हमें झाड़ा लागत है। झाड़ा लागत तो ऐसे बताओ ना दादा, साफ साफ बताओ कि तुम वही मिमिया रहे हो, झाड़ा कहा तो हमका झाड़ा सुनाई दे। अरे जल्दी दवाई दे, चुप। दे रे, दे रे। को आवाज अब निकले ना चाहिए। बिल्कुल तुरंत। दादा, टेंशन नहीं आओ ना, एक खुराक खाइयो, तुरंत बंद हो जाई, जाम हो जाई। नदी नाला बंद करवा दिन तुम्हारा तो फिर पेट आए। अरे बस, बस, वो है चाहिए, बस बंद हो जाए। जल्दी दे दो। रुक जाता था, कॉल आई हुआ। अरे जल्दी दियो डॉक्टर साहब। ये लो दादा, हम तुमसे इतनी शुरुआत में बताएं कि जल्दी काम शैतान के होत है। अरे लाओ दियो तो। दादा, दादा बस बहुत अर्जेंट कॉल आइगा, बस तनी भर बतिया ली, बस दे रही हैं। इमा एक खुराक और मिलावे के। अरे लाओ, हम अत्तिन खा ली भाई। अरे अत्तिन नहीं खा सकत हो डॉक्टर, हमान कि तुम आओ। हमान ना, रुके रहो, बस तनी भर बतिया लेन, बस बहुत अर्जेंट कॉल है। बस दादा रुके रहो। हेलो, हाँ भाई, हाँ तो यार वो जमीनिया का भवा रहा जौन तुमका बताए रहे। अरे चाहिए तो डॉक्टर बाबू, जौन करे के पड़ जाए डॉक्टर बाबू, अब बर्दाश्त नहीं होत, अब वो है दवाई ववाई दे दो, खा ले। अरे दादा, दादा तनिक भर रुक जाओ, बहुत सीरियस मैटर चल रहा है। अब बर्दाश्त नहीं होत है। बस तनिक भर 2 मिनट और। अब देखो भैया, कुछ करे के पड़ जाए, जमीन हमका चाहिए तो डॉक्टर बाबू, दे दो दवाई, बर्दाश्त नहीं होत। अरे रुको यार, तुम तनिक भर बैठ जाओ, रुक जाओ, सबर करो। दे रहे हैं, अब्बे अत्ता दे दे, भाग मरियो छरछराए के और बहे लागे। तुमका ना यार कहते, तुम भैया कुछ करो, हमका वो जमीन। अरे डॉक्टर बाबू, बर्दाश्त नहीं होत। अरे डॉक्टर बाबू, सुनियो तो, सुनियो। हाँ? का को बिक गा? तो ससुर अब का करे, फोन करे होए, रखो फोन तुम। लो दादा, तुम दवाई खाओ, बस अच्छे और मिलाई। अरे दादा, इमे समोच्ची तो मिलाए अब ना चली। लो, लो, दवाई। खाओ। अरे दादा, गुस्साओ ना, एक्के बार में आराम मिल जाई, पूरा जाम हो जाई चक्का पूरा। अरे, पकड़ो, लो, लो। जौन होइगा, अब होइगा। अरे दादा, होइगा? का होइगा? देखिहो। हाँ, देखाइहो तब ना। ये ले।